देवर भौजइया ई हरदम कुल काव कहा करथिन? फुरे कौनो बाती तौ नाई ना? कौनो बाती हुए तो हमसे बताई दे। कहाँ कवन बाती बा रे माई? कुछु नाई, कौनो बाती नाई ना। उनके सब जनी वैसे कहथिन। जानती नाई माई, उनके दोनों जनी तो हमका हमेशा देख के जरती रहथिन। तबे उल्टा सीधा हरदम बोलथिन। ई बतिया तो तै सही कहत है बेटी, हमरे बिटिया के देख के दूनो भतार काटिन के नकुना कान फूला रहत है हरदम। जानत है माई, सोचत यह है कि ऐसे उल्टा सीधा आरोप लगाई के और नंदिया के अपने बियाह करवाई दी, नीके बेकारे कहूँ चली जाए, तब हमरे दूनो जनी आपन राज करी। हाँ, तब अपने मन का करई। हाँ, उन्हन तो चाहती रहन कि तनिका जल्दी पठाई दी, चली जा ससुरे, उन्हन का फायदा हर होई जाए। हाँ माई, बस यह बतिये हुए, यही ताई हरदम लगाए रहथिन हमका। अच्छा ठीक बाटे, और तो बस कौनो बात ही नाई ना, जौन उन्हन कहती रहिन ही? नाही माई, जलन खुआरी हई, हमका देखे जरथिन, तबे ऐसे कहती रहिन, और कौनो बात ही नाई ना। तब ठीक बा बिटिया, तू जा जहाँ मन कहे जा, जहाँ मन कहे आवा, और सीखा पढ़ा जौन करे खुए। एन्हन के बाती बिल्कुल ध्यान न दिया, एन्हन का तो हम संभारी दिया बाई। ठीक बा माई। अच्छा हे बिट्टी, जा नहाए के खाना वाना खाई लिया, और खाए के आराम करा। एक्को टहल करी ना, करिया भतार काटो लोग। दुई पतोह हमरे हई बहिनी, दुई के दुई ना नालायक हैं। हरदम हमरे बिटिया के पाछे पड़ी रही हैं, हरदम ओका ताना मारी हैं। यतना बोली तो बहिनी पड़ोसी ना बोलते, जतना इनके दोनों जनी बोला थी। बतावा, जब सग भौजाई होई के ये सब एतनी बोली काटत हैं, तब अड़ोसी पड़ोसी ना कही हैं। जाए दे बहिनी, कहे दिया जौन कहे कोई भतार गाड़िन का। हमार बिटिया रहे अपने रंग मा। 6 महीने बाद। हाँ बहिनी, वही चुरकी अब देखु तो बहुत खजुआत है, ढील परि गा है का? नाही माई, रूसी होई के बा तोरे मुड़वा में, बहुत रूसी होई, खजुआत होई। ए हे अम्मा, अम्मा हो, का बा चटकीलियो? अरे अम्मा, दू ठो हरियर मिर्चा हुआ त हमका दे दे तू। आज हमार बहुत जोर चटनी खाए के मन कहत बाटे। आज हमारे हरियर मिर्चा ओराई गवा। दे दिया तू, जब बजरिया से लाउब तो दे दिया भाई। भतार काटो नाही तो। आज तक ले कौनो सामान ले गए है, वापस लौटाए है? इहे लाए के दे दिया बू। मिर्चवा तो दई दी चटकीलिया, लेकिन हमारे हरियर मिर्चा नाई ना। तो कहाँ से दिया भाई करी? अरे अम्मा, तोहरे तो सब रोजे बाजारी आवा जावा करत हिन, कुछ ना कुछ अउतो रहत खरीद के साग सब्जी रोज। जरूर एक दुई मिर्चा होए अम्मा, दुइये ठो मिल जाए, वहू काम होई जाए। नाई चटकीला भौजी, हइये नाई ना, एको मिर्चा नाई ना, मिर्चा ढेपियो नाई ना। हाँ? चला ठीक बा, फिर नाई ना त नाही सही। कहो हे बहिनी, एक चीज नोटिस किहियो, ई बुढ़िया के बिटिया के पेटवा कैसे फूला बा? लावा बहिनी, एक दाईं और देख ली ध्यान से तो, फुरई फूला बा कि हमें वैसे लागत बा? का बारे चटकिलिया, का झांकत है? हे अम्मा, बुरा ना मानी, एक ठो बाती कही। हाँ, कहा तू ना। ई गुठला बिट्टी के पेटवा काहे फूला बा एतना? अरे मोरी माई रे माई, एनहु भतार काटा को नजर हमरे पेटवा पे बा, जब से आई हैं। कवन बहाना करबे करी बहिनी, पेटवा फूलत चला आवत बा दहिजरा के पूत। अरे चटकीला भौजी, हमरे पेटवा में गैस बनी बाटे, देखत ना हूँ तबे पेटवा फूलत चला आवत बा। अरे बहिनी, गैस बने एतना फूली आवत है पियत, हमका सिखावती है, हमारो गैस बनत है कब्भो कब्भो। अरे बहिनी, वही खाना खाई के निकरी बाटे, वही मारा पेटवा फूला बा। हाँ भौजी, आज हमार भौजी बहुत नीक नीक खाना बनाए रहीन, लालच के मारा खूब ढेर के खाए लिहन, वही से पेटवा उचियाए आए बा। अच्छा, चला फिर ठीक बा बहिनी। खाना खाए से एतना पेट फूली आए, आई है हमका सिखावे महतारी बिटिया। हमका तो लागत बा बहिनी, बात कुछ और ही बाय। चला, ई बात गांव भर में हम फैलाउब जरूर। दू ठी मिर्चा का मांगे आ रहन, बुढ़ंचा दिही ना। अब ऐसन आग लगाउब गांव भर में, ऐसन हौफा उड़ाउब ना कि मिर्ची खान भभाए जब सुनिहे बूढ़ा त। भतार गाड़व नहीं के, जब होए तब मुंह उठाए चली अइहैं। अम्मा हेका दइ दिया, अम्मा मिर्चा दइ दिया, अम्मा धनिया दइ दिया, अम्मा अचार दइ दिया। इनके कुछ जुरबे नाई करत कब्भो, हरदम पहुंची रहिहैं मांगे। भले नाई दिहे अम्मा, नाई फिर परक जाती। अब की सावनमा सजनवा, बोला घरे कहिया अइबा नाई। अब की सावनमा सजनवा, बोला घरे कहिया अइबा नाई। बोला घरे कहिया अइबा नाई, बोला घरे कहिया अइबा नाई। अब की सावनमा सजनवा, बोला घरे कहिया बजरिया में खरीदिउ का? हाँ बहिनी, देखे नए डिजाइन के सिलबट्टा आए बाटे, हम कहेन लावा ई लागे खरीद ली। चला भले केहू खरीद ली जिज्जी, चटनी वटनी पीसे क होए, हमहू आज कहियो कहियो पीस लिया। ये भतार काटा, सारी जिंदगी मंगनी में गुजार देइहैं। अच्छा हे बड़की जिज्जी, एक ठो बात ही कही? कहा तू ना बहिनी, हमें पूछे वाली कवन बात ही बा? अरे जिज्जी, पहिले रुकबू त, बहुत इम्पोर्टेंट बात बाटे। ए बहिनी, ऐसे चलते में बताई दिया जौन बतावे क होए, काहे से हमरे सबका हुआ बा बड़ा लेट। अरे जिज्जी, बहुत जरूरी बात बतावे जात हई, 2 मिनट रुक जा। ले, रुक गए, बताओ कौन बात हुए? अरे हे जिज्जी, अबहीं हम तोहरे घरा गए रहन, वहीं से आवत हई। और जानत हऊ जिज्जी, गए रहन हरियर मिर्चा मांगे, तोहरे बूढ़ा से कहन, "अम्मा मिर्चा दे दिया दो ठो।" भतार काटा तुरंत ही इनकार कर दिहिन, दिहिन ना बहिनी। और तोहार नंदिया बैठी रही, उहाव कहत बा, "हमरे एक्को मिर्चा नाई ना।" ना बहिनी, मिर्चा तो फुरे नाई ना हमरे। वो मिर्चा उर्चा खरीदे तो गए रहन हमरे सब बजरिया। अच्छा चला ठीक बा जिज्जी, लेकिन जिज्जी एक ठो बात ही हम देखेन है। हम देखेन जिज्जी, तोहरे नंदिया के पेटवा ढेर फूला बाटे। काहे का जिज्जी, कौनो बात बा का? ओ रे मोरी मैया, देखत है दखिनाही, चटकिलिया के नजर पड़ गए। अरे तो जिज्जी, उ छुपे वाली बात ही हुए, दिनक दिन पेटवा निकरत बा कोड़ायस, तो मनई देखिहैं ना। हम तो कही भले सब देखे, भले बूढ़ा के इज्जत माटी मिले, अपने सब कहत रहन तो उनके फर्क नाहीं पड़त रहा। लेकिन दखिनाही घर का इज्जत ही होए जाने, समझ के रहे पड़े। अरे हे चटकीला बहिनी, तब तू जानी नाहीं पायू। जानत हयू, हमरे बिट्टी पेटवा में गैस बनत है, ऐसे ही पेटवा फूल आवत है जब खाए वाली अथिन तब। हाँ चटकीला जिज्जी, और कौनो बात ही नाहीं ना। वनका तो कऊ रोज से ऐसे पेटवा डमा डम होई जात है। संझवा के पची जात है, तब के सबेरवा फिर फूली आवत है। हाँ, हाँ बहिनी, दवाई वाई हुआ थी बाटे, अब ठिकाई गई है धीरे धीरे। लेकिन बड़की जिज्जी, हमरे कभौ कभौ गैस बनत है, लेकिन इतना तो नाहीं फूल जात गैस बने पेट। हमका लागत बा जैसे कुछ और बात ही हुए, जैसे जिज्जी मेहररुअन के 8-9 महीना का लड़िका रहे, वैसे हमका लागत बा। अरे चुप रह तू चटकीला बहिनी, ई का कहती है? मने दिमाग उमाग तोहर ठिकाने बा कि नाहीं ना आए? अबहीं हमरे बिट्टी के ना गवन ना बियाह, आ तू कहती है लड़िका होइया बावन के। अरे जिज्जी, बहुत जनी बियाह पहिलवा होई जात है, एका नाहीं कहे के बा। ए चटकीला जिज्जी, अपने नंद का जवन कहे क होए कहियो जाए कि हमरे नंद का कुछ कहियो जिन, बता दिया था। हैं? ये सब नाहीं है, मैं जानी कि नाहीं? अरे गैस बनत हवन के गैस, वो तबे पेटवा फूला बा। आ दुनिया भर के परपंच ना करी, जानी कि नाहीं? चला ठीक बा बहिनी, गैस बनी हुए चाहे गोला बना हुए, हमसे का मतलब बाटे? तोहरे घर का मैटर हुए, तू सब जनी समझा। हाँ, हाँ, हमरे घर का मैटर हुए, मैंने सब समझ लिए। तू जा। देखा थे रे दखिनाही, गाँव के मनइन के नजर पड़े लाग बिट्टी के पेटे पर। अरे तो जिज्जी, दूसर कौनो चीज थोड़े हुए कि खाए लेंगे पची जाए। जौन कुल छर्रा उड़ाए के आए हैं, कुल घरन का नाक कटाए लेंगे लागत बा। सही कहत है रे दखिनाही, देखत है दिना का दिन पेटवा निकरत चला आवत बा, तब्बो बुढ़िया के अखियन में पर्दा पड़ा बाटे, ओका नाई देखात बाटे। सही कहती है जिज्जी, 6 महीना पहले अपने सब बतावत रहन, मान लिया तब नाई मानी, का अबहीं नाई बूढ़ा के अखिया देखात बा अखिया से, अखिया फूट के बहि गए बा वनकर। वही ना बहिनी, जब चार मनई मजा लिए लगी हैं गउँवा का देख देख ना, तब बूढ़ा के पता चले, तब उनका आँख पर्दा खुले। का बताई बहिनी, माई बिटिया के जाती हमरे सबके नाक कटे। हेलो। हेलो, हाँ, का बा? पहले तू ई बतावा कहाँ बाट्या? कहाँ हई? का घरे हई? कहो छिन्नी गाड़ू, ई बतावा, हमका गाड़ी हम डाल के अपना तू मजा करता है घरे बैठ के? तब तो कहत रहन है कि ना लइके चला, हमका ना लइके चला, तो कहे नहीं चला, कुछ हुए ना। अब हमरे ऊपर लादी दिहा, तब कि अपना मजा करत है। कुछ जानी कि ना, अपने घरे वालन का ले आवा, अपना आवा, आए हमसे जल्दी से जल्दी बियाह करा। नहीं अगर हमरे माई दादा के नाक कटी, तो फिर जान लिहा, फिर तुहू हम छोड़ब ना। अच्छा, शांत रहा, बात करी थी अपने मम्मी पापा से। अब का इतना अकतान है? उ छिन्नी गाड़ू नहीं के, हियाँ नगाड़ा ऐसे पेट हमार निकरत चला आवत बाटे। गाँव देश के मनइन के नजर पड़े लाग। चार जनी देखिहैं, चार मेर के बात कहीं शुरू कर देइहैं। आ तू कहत हा कि कौन जल्दी परी बा? हमार चटकीला भौजी आई रही, सबसे पहले उनके नजर हमरे पेटे में परी है। आ जात जात ले आखिर में कहीं देही कि काहे पेटवा फूला बा एतना। कुछ ना जानी, जितना जल्दी हो सके तू अपने घरे वालन का लेके आवा और हमसे बियाह करा। हमसे कहे रहा है कि तुका धोखा ना देब, बियाह करब तुमसे। तो हमरे माई दादा की इज्जतिया चली जाए, नकिया कटी जाए, तब तू बियाहवा करबा? अरे परेशान ना हुआ, हम आइ जाबे, सब होइ जाए, टेंशन ना लिया। हाँ, टेंशन ना ली, टेंशन ना ली, हरदम कहा था, आ तो के कुछ करते वरते ना है। यह सुनत सुनत अच्छा महीना होइ गवा। बस आखिरी 2-3 रोज और रुक जा बस, ओकरे बाद सब सही होइ जाए। अच्छा ठीक बा, 2-3 रोज खाली हम देखब, ओकरे बाद फिर जाने रहे। हाँ, हाँ, ठीक बा। अच्छा। ना परसों, ऐसे देखत देखत 6 महीना होइ गवा। अबहिं ले कौनो पता ना चलत बा इनकर। का बताई बहिनी, बहुत बड़ी गलती कइ दिहस हइया काटे झांसा माई के। अगर हमार माई सच्चाई जानी जाए ना, त गंड़ासा से हमका रियति दे, गंड़ासा से। अबहिं त जानत बा गैस बनी बाय, तब ना कुछ बोलत बा। का रे हे दखिनही, देखत देखत 8-9 महीना बीति गवा। रे जिज्जी, हम दिन गिनत हई, नौवा महीना लाग बा, नौवा पार हुअत हई। अरे बहिनी, तबे त देखत नाई हयू, ढेला अस पेटवा एकदम निकरि आए बा, लटका बा है। अब कहो जिज्जी, सबसे अचंभा वाली बात ई कि गजब बुढ़िया क अँखिया नाई खुलत बा, ओकरे अँखिया जैसे देखाता ही नाई ना। ए दखिनही, गाँव देश के जेहिन पूछत है बुढ़िया से, त बुढ़िया कहे गैस बनी बा बहिनी, गैस बनी बा। का बहिनी, देखे वाले नाई देखत हैं कि कैसे गैस बनत है पेटे में? अरे, इतनी गैस नाई बन जात है कि एकदम पेट डमाडम में फूलि जाए, 9 महीने का लड़िका जनाई लागे। हाँ जिज्जी, जैसे लागत बा पंपे ला गैस भरी बाटे, इतना डमाडम में फूला बा। आ जाए दिया तू बहिनी, जब अपने सबके बतिया बूढ़ा मनती नाई है त फाय फाय किहे कवन फायदा बाटे। बतिया सही कहत है जिज्जी, जब बूढ़ा खपड़िया परे ना, जब नकिया कटे, जब चार मनई थू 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 करिहैं, तब पता चले, तब समझ में आए। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अरे राम हो, अरे बाबूजी, बहुत जोर पेटवा में पिरात बा, अरे राम हो। अरे बहिनी, का भवा? गैसिया 9 महीना के होई गई का? अरे राम हो, अरे भौजी, बहुत जोर पिरात बा। मजाक ना करा भौजी, हमार जीव निकरत बा। अरे राम हो। अरे हे दखिनही, बलौती काहे ना बूढ़ा का? बला जल्दी, कहि दे आवे, बिट्टी के गैसिया निकरे वाली बा। अरे हे अम्मा, अम्मा हो, अरे अम्मा जल्दी आवा, जल्दी आवा अम्मा, बिट्टी गैसिया पिरात जाए, निकरे वाली बा। हाँ? अरे अम्मा, अउतिउ काहे ना? आवा जल्दी। का बा हमार माई लोग, का बा चिल्लाती है? अरे हे अम्मा, बिट्टी के गैसिया जवन 9 महीना से बनती रही, आज अम्मा निकरे वाली बाटे। का? का कहियो? गैसिया निकरे वाली बा? अरे माई रे, अरे माई बचा ले रे। अरे माई मर जाबे। आ राम हो। अरे माई बहुत जोर पेटवा में पिरात बा रे। अरे का भा हमार बहिनी, का भा हमार रनिया, का भा? गैसिया पिरात बा बहिनी? हाँ माई, बहुत जोर पिरात बा। अरे रहई सीधा ना माई, करिया वरिया कट जात बा। अरे राम हो। यह देखा, बिटिया हमार चिल्लात बा, ये माई लोग बैठी हैं, बैठ के लखत हैं। ई ना कि जावे, जाए कटोरिया में हींग ऊंग घोर के लाए के पियाई दिए, तीन ची गैसिया निकरी जाए। कहा हे बूढ़ा, चली है बिटिया के गलती पर्दा डारे, हैं? मने अबहीं तोहरे आँखी से नाई फरियात बा। हाँ त जीजी, बतावा भला, अब्बे हमरे सब छोटा मोटा गलती कइ दी, त बुढ़ंचा बहुत जल्दी देखाई पड़ जात है। अब बिटिया इतनी बड़ी गलती किहे बा, ओका नाई देखात बा इनका। अबहीं पर्दा डारे जाती है। कौन पर्दा डारत है घुघुटाई भतार काटी, कौन पर्दा डारत है? केतना दिन से हमार बिटिया परेशान बा, पेट में गैस बनती बा, लेकिन तोहरे सब जनी कौनो फरक नाई ने। अरे बूढ़ा, 9 महीना पहिले हमरे सब तुहे जनाई देहे रहन, तब हमरे सबका फरक पड़ गया रहा, लेकिन फरक तोहरे नाई पड़त रहा बूढ़ा, तोहरे। अरे हे बूढ़ा, अब ज्यादा जानी जानी अनजानी ना बना, जानी कि नाई? ई गैस फैस ना हुए। और का बूढ़ा, हमका तो नाई लागत बा गैस ही हुए, हमका तो लागत बा लड़िका हुए, लड़िका हुए ये बा तोहरे बिटियावा के। ओ ही रे मोरी मैया रे मोरे बापा, देखा घुघुटाही भतार काटी के, कतना बड़ा कलंक लगावत बे हमरे बिटिया के ऊपर। अरे भतार काटा, इहे अपने नैहरवा में करती रहू, इहे कुल कई के आई रहू का, जवन तू हमरे बिटिया का कहती है? ए बूढ़ा, अपने बिटिया गलती पे पर्दा डारे के हमरे ऊपर अंगुली ना उठाई, का बताई दिया थई है। तोहरे बिटिया खान हम ना रहन छहर बादी, जानी कि ना? अरे भतार काटा लोग, हमार माई लोग, तू सब जनी तो शुरुए से हमरे बिटिया के देखे जरती निहरा थी। हैं? कबो खुश रही हमरे बिटिया से? तोहन तो चाहत है हम हमार महतारी बिटिया ना रही, मरी जाई, तोहन फैला हरे रहा। हमरे बिटिया कबो सुख से रहाई दिहे है यू? चल बहिनी चल, चल डॉक्टर का देखा के तोरी ताई दवाई ले आई। ये भतार काटिन खाली ताना मारे जाना थिन और कुछ ना करे जानती। हाँ, ले जा, ले जा, डॉक्टर अब गैस निकाल गई है। बूढ़ा टूढ़ा नाही त जानती बा बुढ़िया कम मैटर बा, लेकिन तब जान जानी अनजान बनती बा। बतावा बहिनी, तोहरे सब जनी देखती है, बूढ़ा अपने बिटिया गलती पर्दा डालती है कि नहीं? हैं? मने बुढ़ाई गई, कुल दांत कुल झरी गवा, बार कुल उज्जर होई गवा, और सरिया भर में एक ठौरे पैदा करती रही, कुल 10-12 लड़का पैदा किए हैं बहिनी, इनका नहीं पता बा लड़का हुआ के कौन लक्षण हुआ था। चली है बूढ़ा हमरे सबका सिखावे। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अरे माई गैसिया बहुत जोर पिरात बा, अरे लइके चल जल्दी डॉक्टर किया। करबू अब ना। गई बुढ़नचा बिटिया के लइके, अब्बे डॉक्टर खुदे पोलिया खोलि देइहैं। और का बहिनी, जवन खाए हैं वका उगिली है ना। बतावा भला उहो कौनो छुपाए वाली चीज हुए कि छुपाए ले जइहैं? अच्छा ए बड़की जीजी, आवा चली अपने सब चला जाए अस्पतालवा, चला देखा जाए कम से कम केतना बड़ा बम के गोला निकरत बा वनके पेटवा मा से। हाँ बहिनी, देखा जाबे करे, अब देखा जाए बूढ़ा के देखावा जाए केतना बड़ा गैस निकरी बा। हाँ हाँ, चला जीजी चला। अरे हे माई, यहीं तई रुक, हम आवत हई। अरे राम हो, का बताई बहिनी, उछिन्नी गाड़ा दहिजरा पूत हमका गजब धोखा दीस। चलत हई फोन लगाउब दहिजरा पूतवा के लगे, देखी का कहत है। देखा उछिन्नी गाड़ा फोनवा ही ना उठावत बा। अरे उठाइ लिया हैया काटू, नहीं जवन जवन सराप दियब ना दुनिया में कहूँ ना ठेकान लागे तोहार। अरे मोरी माई, ओ लागत भैया काटा फोनवा न उठाए का, अब हम का करी बहिनी? एक दाईं चलत हई अउर लगाउब, उठाए उठाए हैया काटा, नहीं फिर देखा जाए का हुआ था। हेलो। को हैया काटू, कब से फोन लगावत है, काहे ना फोनवा उठावत रहे, कहाँ धई दे रहे, बिजी रहे? अरे हम काम करती रहन कि हुआँ फोन लइके बैठा ही, तुरंत तोहार फोन उठाई। को हैया काटू, यहाँ हमका गारे में डाल के अपना हुआँ काम करत है? कहत रहे कि अपने माई बाबू के लइके आवत है, हम बात करत है। ये हमरे पेटे में इतना जोर पिरात बाटे, हमार माई अस्पताल लइके जात बिया। हम कहती जितना जल्दी होइ सके अस्पताल आवा और कुछ करा, जाना कि नाय। अगर हमारा माई दादा गाँव देश के मनई कुछ कही, उनके सबका नाक कटी, तो फिर जाने रहा। ई तो मारे बा दिमाग खराब कइ देहे बा। झूठे का नंबरवा हम चालू रखे हई। धर फोन, आ दे हम तनिका ब्लॉक करत हई। आई रे मोरी मैया, हे हैया काटू। अरे मोरी मैया, अब का करी बहिनी, उछिन्नी गाड़ा हमार नंबरवा ब्लॉक कइ दीस। अरे राम हो, अरे मैया हो, अरे बप्पा हो, बहुत जोर पिरात बा। अरे मोरी बहिनी, अब का करी हो? अरे राम हो, अरे माई रे। अरे ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, जल्दी आवा, हमरे बिटिया के बहुत तबीयत खराब बा। हाँ, क्या है, बोलो। अरे डॉक्टर साहब, हमरे बिटिया के बहुत जोर तबीयत खराब बा। 8-9 महीना से गैस बनत ही बाटे, अब ठिकाता ही नाहीं ना, कंचा आराम ही नाहीं हुअत बा। बहुत सुई दवाई कराई डायन, एकदम नाहीं आराम भवा। तंची चेक करा डॉक्टर साहब, आज ज्यादा तकलीफ ही देखात बिया। अरे राम हो, अरे माई रे, अरे मैया रे। अरे डॉक्टर साहब, तंची जल्दी करा, बहुत परेशानी बाटे हमरे बिटियावा का। रुको, रुको, अभी मैं चेक करके बताता हूँ। हैं? बुढ़िया तो बोल रही है कि गैस बना हुआ है और इसके पेट में तो बच्चा है। अच्छा, ये बताइए, आप कौन हैं इनकी? अरे डॉक्टर साहब, हम एकै माई हुई, ये हमार बिटिया हुई। मुबारक हो माँ जी, आप नानी बनने वाली हैं। अरे मोरी मैया रे मैया, अरे बापा रे बापा, अरे डॉक्टर साहब, ई का कहत? अरे जो है वही तो बता रहा हूँ। का है अम्मा, अब विश्वास भवा कि नाय भवा? अब कहा बूढ़ा, जब हमरे सब बतावत रहन तब नाय विश्वास करत रही हो, अब विश्वास परा? अरे राम हो, अरे माई हो, अरे राम रे मरियन, अरे मैया रे मरियन। मैया मैया करे है भतार काटा, हाँ? मारी हमार नाक कटाई लिहू, हमार गटई कटाई लिहू। अरे, रहाई दिया अम्मा, गैसिये त हुए बनी बा। हाँ, मोटका भतार काटा, वैसे हमार जीव जरत बा, तू और यही माए हउ आगी में घिउ डारे। तब अम्मा, तू ही त कहत रही हो, हमरे बिटिया का गैस बनी बा, तब पेटवा फूलत बा। अरे, काउ कही दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। 6 महीना पहले जब तोहन बताए रहा, तब हम तोहन के बतिया मान ले होई, तब आज ई दिन देखे के ना परत। हाँ, तब तो हमरे सब कहेन है, हमरे सबका गरियावत ही रही, बूढ़ा मनती नाई रही। अरे हम नाई जानत रहनी भतार काटी हमार नकिया कटाई ले। हाँ, इतना बड़ा धोखा हमका दियत ब्या। ना कटोइया मिरुआ दे होई त मारी गए हुआ ताई। अरे राम, अरे माई रे। अरे राम, अरे मैया। अब का रोवती है भतार काटा? मना त यही कहत बा कि पकड़ के गटइया मिरुआ दी, मरी जाए यही लागे, सब चीज से छुट्टी मिली जाए। हाँ। मारी हमार नाक कटाई जाए, गाँव भर में हमार केतनी बदनामी हुए। अरे हे अम्मा, अब तो जौन हुए के रहा तवन होइगा, अब आगे सोचा का करे के बा। का करे के बा का? ए डॉक्टर साहब, कौनो दवाई ववाई खवाए के एकर सफैया कई दिया। हाँ, हम ई बच्चा फच्चा नाई चाहित। अब गाँव देश का मनई जान पाई जइहैं, ना तो रिश्तेदार के जान पाई जाए, तो कौन मुँह देखावे लायक रहि जाबे हम सबका। अब इनका बियाह न होए भतार काटा का दोबारा। अरे बूढ़ा, पागल हो गई हो क्या? 9 महीने का बच्चे का एबॉर्शन होता है? तुमको ये बच्चा हर हाल में पैदा करना पड़ेगा, नहीं तो तुम्हारी बेटी की जान भी जा सकती है। मरी जात भतार काटी तब्बो भले रहा, छुटकारा पाई थी। एतनी कुलच्छनी बिटिया पैदा होए से भले बाटे रहबे न करे बिटिया। जाए दिया हो अम्मा, रहे दिया, अब तो जवन किहिन तवन कइन दिहिन, जब पहिले ना ध्यान दे पाए, तब अब का चिल्लाती है? और का अम्मा, जब हमरे सब बतावत रहन तबे ध्यान दे दिए होतू, त ई नौबतिये ना आवती। तो गलतिया कइन दे है अम्मा, चाहे मार डरबू, चाहे जवन कर डरबू, उ वापस ना आए, जानियो। पैदा के हो अम्मा, कौनो खान पार करावा, जियरा बचावा अपने बिटियावा के, अब बाद में जवन होए तवन देखा जाए। अरे माई रे, अरे बप्पा रे, अरे मर जाबे हो, अरे डॉक्टर साहब बचा लिया। तो बोलो, क्या बोल रही हैं आप लोग? का बोली डॉक्टर साहब, मन तो यही कहत बा, हमही जहर माहुर खा के मरी जाई। अब का करी, पैदा के एक नाते मरतौ नाई देखि सकत हई। एक काम करा डॉक्टर साहब, लइ जा, डिलीवरी करावा जाए। चलो नर्स, इनको लेकर अंदर चलो। अरे बड़की दुलहिनिया, अरे छोटकी दुलहिनिया, अगर तोहन के कहा हम मान ले होइत, तब आज ई नौबत ना आवत। हमरे अखिया त पर्दा पड़ गा रहा, बिटिया के मोह मा हम एकदम कुछ ओकर गलतिया ही नाई देखि पावती रहे। हाँ अम्मा, तू तो सोचत रहू कि हमरे सब दुश्मन होई तोहरे बिटियावा के, हरदम उनके जीव का लागी रही थी। कहो अम्मा, ई बतावा, भौजाई नीक बेकार बोले नंदिका, तो उनका दुश्मन नाई होतिन? अरे अम्मा, भौजाई भले होई, लेकिन इतना बुरा नाई सोचित अपने नंदिया का हमरे सब, जानियो। हाँ, जितना तोहरे दोनों जनी सोचा थी। चला जाए दिया दुलहिन, जवन गलती होई गए तवन होई गए। अब कौनो खान माई पार हुए, तब वही लागे सोचा जाए का करे। मुबारक हो माँ जी, आप नानी बन गई। लो माँ जी, लड़का हुआ है। लिया अम्मा, आए गवा तोहार नाती। अरे मोटकी, अब का हुए? अब कवन मुंह लगाए के गउवा में चलबा एका लइके? जब हमरे सब कहत रहन अम्मा, तब तो तोहरे समझाइन में ना आवत रहा, अब हमरे सब का बताई? अरे मोटकी, हमार तो नकिया कटि गए, अब हम तो कहूँ मुंह देखावे लायक ना रह गए, बड़ी बेइज्जती हुई। अब कवन मुंह लगाए के घरे अपने जाई? अच्छा, ये लीजिए अपना बच्चा और जाइए आप लोग। अच्छा हे अम्मा, पहिले बिट्टी से पूछा, पूछा कि कई लड़िकवा हुए। अब मुँह लटकाए खड़ी का है दसवा के नानी, बतउतू काहे नाय? कहाँ मुँह करिया किही हू? कवना दहिजरा पूत उछिन्नी गड़वा के हड्डी चिचुअरी के नास निर्बस हुए। अब बतउतू काहे नाय बिट्टी? खूब सिलाई सिखाई जाती रही, 3-3 बजे लौटी लौटी आवती रही। अरे बिट्टी, ई बहुत नीक करम नाय किहे है। बतावा के किहे बा, तौने कुछ करा जाए अपने से। आजकल के बिटियन का तो इहे दिमाग नाय न। छिछोरा लड़िकन के बहकावा में आइके अपने महतारी के, बाप के, अपने घर परिवार के खुद आपन इज्जत गंवाई लिया थी। अब जवन दहिजरा पूत इतना गलत काम करे बाटे, ओका सबक सिखाव तो जरूरी बाई ना, नहीं तो ऐसे परकउआ पाए रही हो छिन्नी गाय। चाहे जेकरे बहिन बिटिया के बहलाए फुसलाए के ऐसे कई दई है, अब ओकरे बाद जो लड़की भुआ गए। हाँ जीजी, वही निहार दिया मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहे डफाली। बतउतिउ ना काहे भतार काटा? इहे मन कहत बा ना, गरसवा लइके दिया दीदी का गटैया। हटी जाए, चली जाए चूरिया धाम का। हम जानत होई दिया से करबू ना, त पैदा होते तोहर गटैया मिरवा दे होई त मरी जाती। हैं? बतावा बिट्टी, के हुए? केकर लड़िका हुए? अरे भौजी, यही अपने घर के बगलिया बिजेंदरवा। ओही रे हमरी मैया रे मैया, जा भतार काटो, यही बगलिए नाक कटाई ली हमार। अब दशा देखा बड़की जिज्जी, यही बगलिए पुआ पूड़ी पाकती रही, अपने सबका खबर आई। कुछ ना अम्मा, जतना गलती ये करी है ना, ओकर चार गुना गलती वनहु के है। केहू के बहिन बिटिया के बहलाए फुसलाए के ऐसे ना बेइज्जत करे के चाही। वह जवन करे हैं ओकर सजा उनका मिले के जरूरी बाटे। चला सब जनी हमरे साथ। मैं सोचा था दहिजरू पुताऊ कि ऐसे हम फुर्सत पाई जाबे, तो ऐसे फुर्सत ही ना पाई है। इनसे बियाह करें, इनका जिंदगी भर इनका रखें। हाँ चल, ना माने उछिन्नी गाड़ा तब भाई केस करब ओकरे ऊपर, तुरंत मुकदमा करब। अरे मेरी डार्लिंग, मेरी जानू, मेरी स्वीट हार्ट, तुम टेंशन मत लो, मैं आज ही अपने मम्मी पापा से शादी की बात कर रहा हूँ। हाँ, अरे नहीं नहीं, मैं तुमको धोखा दूंगा? अरे मैं तुमसे बहुत प्रेम करता हूँ, तुमसे ही मैं विवाह करूंगा। हाँ हाँ ठीक है, ओके, बाय बाय, बाय बाय, कल मिलते हैं, ठीक है? चलो भैया, लड़की तो एक नंबर पटाया हूँ। ये लड़कियां बार बार शादी की जिद पता नहीं क्यों करने लगती हैं। अरे अगर मैं इस तरीके से शादी करने लगूं तब तो हर महीने में मेरी 50 शादी हो जाएगी। 20-25 लड़कियों को तो मैंने झांसा देकर छोड़ दिया, विवाह का ऑफर देकर, और मजे से ऐश कर रहा हूँ। दहिजरू का पुताऊ तोहार खटिया निखारी, जतना ऐश करे के रहा कई लिहा, अब ऐश करे वाला टाइम खतम। आप कौन हो? ए दहिजरा पुतऊ, चिन्हत नाहीं है तोहार माई होई। ए हे टसमहा उछिन्नी गाड़ू, उनका ना चिन्हत है नाही सही, हे इनका तो चिन्हत है। कौनो जमाने में नहु तोहार सोना मोना डार्लिंग रही। अरे, क्या बकवास है? मैं नहीं जानता इसको। का कहे? नहीं जानते इसको? हे जीजी, निहुराई के मरतू काहे ना पंजरिया पे? न बने तो हमसे बतावा, हम आई के हुमुक दी। वका टेंशन ना ले दखिनाही, हम काफी है इनकी ता। अब चीन्हा कि ना चीन्हा? अरे बापा रे, अरे राम हो, अरे मुझे क्यों मार रही हो? मारत नाई है, तोहरे अँखिया के पर्दवा खोलत है, जौन अँखिया से तोहरे देखात ही नाई ना। जबले ना चीन्ह लेबा, तबले तोहरे गमा गम गिरे। अरे रे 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 रे, अरे बस करो, मत मारो। मैं चीन्ह लिया, चीन्ह लिया। हाँ, चीन्ह लिहा। उछिन्नी गड़ऊ हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद कइ दिहा, ओकरे बाद कहत हा चीन्हत नाई है। जवन करम किहे है ना, तुहका नरकम न जगह मिली। कल्ले में यही लागे सेंदूर मंगावा और यही लागे हमरे नंदी से बियाह करा। अरे, ई कौन पगलापन हुए? हम का करे तोहरे नंदी से बियाह करे? लड़कवा तू होए है, तो बियाहवा के करे? दूसर केउ करे? देखो, फालतू का इल्जाम मत लगाओ मेरे ऊपर, समझी कि नहीं? ये बच्चा मेरा नहीं है। ओए रे मोरे मैया रे मोरे बापा, देखा दहिजरा पुतवा कैसे कहत बा। अच्छा, बच्चा तेरा नहीं है? हाँ, नहीं है मेरा, पता नहीं किसका बच्चा है। मारा जीजी, निहुराई के मारा, मारा, कट कट जाए पिठिया। ले उछिन्नी गाड़े ले, अब बोल, केका लड़का हो? अरे राम हो, अरे बापा हो, अरे बापा रे, अरे ई मेहरारू है कि पहलवान, एक्के हाथ में तो हमार दिमकवा खोलि गा। बोल उछिन्नी गाड़े, बोल, बोल दहिजरा पूते, केका लड़का होए? अरे, अरे, ना मारा, ना मारा, अरे हमरे लड़का हुए, हमरा ही हुए। अच्छा, तो ई बता, बियाह करबी कि ना करबी हमरे नंदी से? अगर जहाँ इनकार करिन जीजी, तहाँ धई के कुटाइन लागियो, अब हमहू आवत है। ना इनका मलीदा आज निकाल लिया गा, तो कहीं नहीं लागे। अरे रहै दिया, मारा जिन, मारा ना हमका, हम करबे बियाहवा। बलाओ छिन्नी गाड़े, बलाओ अपने माई बाप का। यही लागे उनहू सब आवे और उनके सबके सामने इनके मांगी में सिंदूर दान तय कर। हाँ जीजी, तौने बिहान का ई ना हुए कि बिट्टी जब अपने ससुरे जाए तो इनका माई दादा ताना मारे, एस कई के आए है, वस कई के आए है। और का, जितने गलतियाँ बिट्टी हमार के ही, उतने गलतियाँ नहु के है दहिजरा पुतऊ। ताना मारी है तो दोनों जने का मारी है। जा तो अपने माई दादा के बला के लेके आओ, छिन्नी गाड़े, मैं सब ही खड़ी है।